पाए हैं ना, और कल गए। लड़किया बच्चा हमरे घर ना है, चल आवत नहीं हो। अरे भैया, बुढ़ापा रहे। अरे बुढ़ापा का, हमरे घर सब जो जवान हो गए हैं सब। अब पहली बात, एक बात सुन ले, महंगाई जमाना बाटे, हम एका बोए है, एका बेचब, 100 रुपये किलो मछली सर बिकात बाटे। अरे एको बलिए ना, एको एक बात ले लू 20 रुपये के। अरे गिरा रहा, उठा लीजिए। गिरा रहा। रोज ही पर्ची रहा तू, मतलब तोहार घर की दूर बाटे, कहाँ डमरू घर है? हमार घर यही दरे बा। दरे बाटे, हम जानत ना, हमरे गाँव में आए तू, आज ये कर बिना पूछे केहू खेत में न जाए चाहे। अरे तो भैया। बुढ़ापा में बोलत ना, गुस्सा लागत बाटे। अब आके वो सोते न, बताइत हम, ओके बताइत आज हम काटे। अच्छा भैया, जात है इधर। हाँ, जा। ना, अब आउ जिन दोबारा बताइत है यार, देखा, आउ जिन ठीक ना हो, कौन कीमत पे। आए बता भैया। ठीक बा। ऐसे धमकात है, ऐसे ला हमरे खेते किया रे। हाँ, तोहरे खेत होते, तू जना दूसरे खेत में जाए बाल तोड़ तू। जात है, चोरी करत हऊ। चला, हम बतावत हऊ। चली अब। हाँ, चोरी कर लिया है। अरे बाप रे, बाप रे, हमार बलिया का होई गया? बतावा, काल पानी बरसे लाग, हम चली गए छोड़ के। अब नाहीं तो बताओ, घसियो ले गई होई, अब बलियो ले गई। बताओ, इतना बाल तोड़े रहे, 2-3 किलो ले गई हो तो हमार लड़किया खाते। बाकी अब का बताओ, दू बाली में देख हम पकड़ाई गए, हमार बेइज्जती होई गए। अब बतावा, इतना घास हमार पला, भाई, हमार कुल बलियो हमार एको बाल नाहीं रह गया। अरे मोरी माई रे, तो कुल चलो गए, का बताई हम। अब तो गए, अब ले जा, सब लिहे नाई बलिया, इहे ले जाते, दुइया बलिया ले, अब हमार लड़के चीख लेइहैं, ताले में हमरे कहाँ होए बाल बला के। अब ये लड़किया हमार चीख लेइहैं, अब जात है इहे। अरे बाप रे, बाप रे, एक तो उठात बैठात नाई ना हमसे, का बताई है। जाए नहीं बाहर देखे तो फिर आए चिल्लाते के मनैया। ए भैया, के हया हो? अरे हाँ भाई। ए भैया, एक मतो हमहू दे देता। अरे खाबू अमरूद, खांसी आए, बीमार हो जाबू, दवाई कैसे होए? नाही बेटवा, खांसी नहीं आए, दे देता, हमें बलिया तोरे में पकड़वाए दिहे, दू ठे बाली बदे, इतना हमें सुनवाए दिहे। नाही तो पूछ के तोरे जात रही है। अरे भैया, भुइयां गिरे रहा, हम उठाए लिए, अब का बताई अब हम ना जानते भुइयां गिरे रहे, उठाओ लेके अब तोड़े होबू। अरे नाही बेटवा, देखा नाही देखा, एम्मा देखा जनात तो रही, जनात नहीं कुल लिलगा खाए बा। हम नाही तोड़े भैया, बाकी तू पकड़वा दिया, अच्छा जाए दे। अरे बस। अच्छा, एक खेत तोड़ दे भाई। दे बेटवा, दू ठे दे दे, एक ठे तोहरे के ना हमरे नाथ बाटे ये। अरे दू ठे का? एक ठे आउ दे बेटवा, एक। अरे दू, अब तब दू ठे खत्म हो गया था। ए, अरे भैया। उतर, उतर पहले, कहाँ थे पेड़ पर? और कैसे के अमरूद देते? अरे जा, आज तो इतना फरा बा। यहाँ पड़े। का भैया? का भै? अमरूद देख। खुद ही तू।